हो? खाए यही का दिन खेते वाला सूरन गटई काटा था। चुप रहा, पन्नी हाथ में लगाए लिहियो, आ लगाए के काट जाओ, आ काट के एका धई दो, वही छत पर झुराए जाए। अम्मा कहे, "वही सनई यहाँ जा सुरुक ले।" अच्छा। हाँ, यही सनई सुरुक ली, ले चली बनाई। हम का बनाबो, नहीं छोटका कह देब कि ला तुहिन बनावा, हम सुरुक लेके आई। कहीं जा दीदी, तू सुरुक ले आवा, हम बनावा तही। लेके आउत बनउबे, आ सनई जान त सनई उनई कहूँ मिलते उलते नाय। ई बरे ज्यादा हइयो ना बाटे, जौन है ये नोच नाच ली। केहू सुरुक लेस का पेड़वा में से सनइया? समझ नहीं आवत है। यही बगली है, केहू सुरुक लेहे होए। हम तो ढेर दिन से अउबे नहीं करी खेते ओते में। यही बरे सोचत ही कि जौन है इहे लैली, नहीं तो इहो न मिले तो होइ जाए अम्मा हमरे गरिया के बहाई देइहैं हमका, कहिहैं गेरू हुआँ से नहीं लावे। अब सब जातू खेते बारी हइये नहीं, सब सुरुक नोच लइगेन। तो तू का सब का, तू सब बैठे बैठे ही घरे खा, तोका सब कोनो काम धाम होए तो जनबो करा। चलत ही है, इतना पाई गे, मिल जाए, सब खाए खातिर होइ गया है। अब जात ही दयावत। एक तो अम्मा कहिन उर्दी फैलाई दा, इतना ठीक से घाम होता है, न बरस पावता है, बरस दे धाने खातिर सही होइ जा, घाम खुल दे, कम से कम उर्दी छुराई जा, पर कौनो काम नहीं होता है। बस ये कुछ नहीं लगा है, ये फैला उला के। छोटकी, ले सनइये नोचे कहत रहे ना? कब हम कहत रहे सनइये, खाए खाए अपना कहत रहू। अम्मा कहिन पेड़वा में हुई बाटे अपने पिछोरो खेतवा में, जा सुरुक लइया, सुरुक के लेके आई ही, चल बनाई दे, अम्मा खाए ले। हमको बनाना ना आवत, ठीक है, हम ना बनाओ। ले लेके आई इतनी, चल बनाओ। हमको कहा थी, हमको नहीं बनावे ना आवत, जा। तोका का करे आवत है? खाए आवत। लो, एक हम कर देती, जा तू कई के आवा, ले, ले जा। हमको सहूर वहूर ना है, हम बता देते हम बतावत ही कैसे करा जाता है। हाँ। पियरा, लहसुन, मिर्चा पीस डावा। हाँ, तो? पीस के ओकरे बाद फिर उही में यही सनई का धोए डाउ, नहीं ऐसे बनाए डावा। ओकरे बाद लपेट डाउ सब, नमक डाल, तेल डाल। सनइया धोए डाउ, लहसुन, मिर्चा, पियरा पीसू। अच्छा, हमको ओकरे बाद रख दू गैस धीम के, जरे ना पावे, नहीं अम्मा चिल्ही के दू जनी सहूरे ना आए है। ले, लेके जा। चला ठीक है, जहाँ तक हमरे सहूरा हम हुआ तक करबे। ले अचरवा कर उहिम दे दी। आ सही से बनाऊ हुआ, ताकि जी देखे काहे महके। हाँ, ठीक है चला ना? ठीक है। ना महके, जर जाए तो महके ना। आ जराऊ जी बहुत मेहनत से आया है। जा। चला ठीक है। जा, हम एका सब कह देते ही आवत ही। तो झुरानो ना है, नहीं पेटिन डाई के का। इतनी बेर से गए खेते खने, आ खन के लेके आओ, लावत लावत थक गए। आबे देखा, ए दुल्हनिया। का बो अम्मा? सूरन लेके आई भैया, एकर ले चला, का कहत आई अम्मा, इहो बने। आए, सूरन ना खाए हा कभो? खाए यही का दिन खेते वाला सूरन गटई काटा था। चुप रहा, पन्नी हाथ में लगाए लिहियो, आ लगाए के काट जाओ, आ काट के एका धई दो, वही छत पर झुराए जाए। त एक का खूब बढ़िया गरम मसाला में तेले में छान के इसे नान नान पीसे। अरे अम्मा, इतना बड़ा बड़ा कहाँ रहन ही? आई वो अपने खेतों में ये खाए कभो, छूटतो ना बा। कभो जाबो ए, तो ना जने तो खर खुदार बनावत या, एक जनी सनई वनई ले आई दिन या, अभी ओकर बने नहीं है, चूल्हा पर रखे ही ओकर चुप रह तू, तू से खाए हो यहाँ कि ना कभो ई सब? का निकल में बिल्लाइत के हाथ गयो, यहाँ सब सब्जी खाए चाही, सनई के फूल भा, सूरन भा, लहसुआ भा, सोवा मेथी खात हन मनई, आ ई जौन है तू दुजनी गाँव में निकरा ना करा, तू दुजनी निकरत हू ना, एक से एक चीज हेरते आवत हू, ताकि बाजार से सब्जी ना ले आवे पेहटा का पुल्ला, पथरी क्या, लहसुआ, एकर सब साग बना बहुत नीक बनात बा। इन्हें सब एका खाए, लेके जाई हम। इन्हें सब खाए गोड़ हाथ ना पिराता, हाँ, कला ही चला बनवा। पहले अपना खा, तू ना चल पाओ, तू ठीक है, हमका सब चीज ठीक है। फिर लेके आ चक्कू को चला के कटवावा। हाँ, लेके चला। बतावा, यहाँ तरह बिटिया पतोहुआ के इनका सबने कौनो चीज पता ही ना है, ना का जाने, जंगली यहाँ त गई खाए पिए वाला।